का भा? इनका धान जाओ कहते थे, सुनती नहीं ने, ये मेहरत है ये यहाँ, ये और बढ़ाए यहाँ इनका। अरे यार, कै बज गए? अरे रामो, देखी तो कितना टाइम होइ गए। अरे, ई तो 4:30 बजे वाला है। अरे, केहू आए घरा मा? आए? दुल्हनिया कहाँ गए? का बताई, समझे में नहीं आवत है। का हुआ बाबू, पानी वानी पीबे का? पानी न पियब, कै बजत हाँ देखत हा, 4:30 बज गए। तो का करी? धान निरावे के बा, और का करबू? धान निरावे के बा? और का? बा देखा गौतम घरे के सब लड़का सयान इकट्ठा होई के 3-4 बजे, का 3 बजे ना, 2 बजे निकल गए इनमें। अरे उनके घाम वाम ना लागत का? अरे घाम लागत तो ही सब नहीं, सुकुवार नाही बाटेन। वो सब खाए कमाए वाला मनई सुकुवार कब भे रहत जाबे। आज अपने खेतवा में धनवा दवाइये मारी रही घसिया का? अरे भले मारी रही, लेकिन अब जौन बीचे खाड़े बाटे ओकर निरावे को नहीं, खदिया डाले सब घसिये में खाई गए दवाइया, और खदिया लाग गए तो धनवा में का लागी? जो सही कहा था। हैं? तो का करी फिर, रोटी पानी करे का है, 4:30 बज चुका है। नौकर निरावे चले एक बार, रोटी पानी जल्दी जाए बनवा। अच्छा, आवत है बाबू। जा, ठीक है। का हो? का बा? का करता है? अच्छा, ये बतावा, झोलवा में से हथौड़िया का, ये छन में मिलत है? हथौड़िया हम का जानी, काम तू करत है जानब हम। सब बात छोड़ा, बाबू कहता है धान निरावे का। धान निरावे का था? और का? जा फिर निरावे बा। हमार तबीयत खराब है, तू समझा कर, कम से कम तू समझा करा। समझा समझा चलत आवत है कितना दिन, आज 5-6 साल से। जाब ना, माँ मूड़ बहुत पिराता है, जानता है, घरे खानो पीना करे का, वहीं आधी रात की आवा हुआ से चला चूल्हा मोड़ता। जा तू बाबू को बताए दे, चला जा तू, हम जाबो अपना। मैं जाते ही। चला बाबू। कहाँ? धनवा निरावे। तू कबो धान निराए हा? निरायत ना है बाबू, लेकिन आज ओकर तबीयत ना ठीक है। अबे रोज तबीयत खराब रहे उनके, बोले चाले तो रच्चो समझिन नहीं आवता है कि उनके तबीयत खराब है, टाँव, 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 टाँव बोलत यहाँ। देखा, हम तो झूठ ना बोलत बहरहाल बाबू। अब हम ये सब कुछ नहीं जानी। धान निरावे का है, तो निरावे का है, दुइनो जने चला निरावे। उहो रहे तब, दुइनो जने चला, हमहू आउब, एक आध घंटा हमहू मेहनत करा दे। कहा हम चल रहे निराई जितना हो सके ना। अरे तू कितना अकेले निराय लेबे अब राजू? हाँ, हमरे ना समझ में आवता है। तू हिन बढ़ाए आ, तू जितना ओका सुख दे आ, उतना उ सुख करती है, जान ले। हैं? हाँ, बिना मतलब ढेर सोच जाता है तू बाबू, का आदमी कौन सुख दे यही? अरे, ये तो बा, अब तू कहता कि हम जात ही, हम जात ही, आखिर उ का करे घर, हम बतावा। अच्छा, बुला देता है, पूछ लेता। हाँ, बुलावा। बीमारी है कि नहीं? बीमारी है, चल नहीं। बाबू, बाबू, बुलाया का? बुलाए नहीं, बतावा। तू धनवा काहे नहीं निरावे जाती? जात तो है। तो वो अकेले नहीं रही हैं? हमार जौन अटे तबीयत खराब है। अबे यार, रहू बुलाए है 2 मिनट पहले, तो बड़े खुशी मने आऊ का भा बाबू कह के, अब भाई तनी देर में तोहार तबीयत खराब होई। हम धान निराय ना पाई, पहली बात तो। इतना बड़वारे घरे के लड़की इतना बहुत जौन की आटे, कबो खेते बारी ना गए, हाँ? तबे तो कहत ही बड़वारे घरे के न होई, खरीद के खाए जात रहन खेती बारी में, केहन ना न कैसे जानब। ऐसे चले फिर? अब चले चाही जिन चले, मनई हाँ, के करावा। का है बाबू जानता है? हाँ? इनके नैहरों में खेत बारी तो बा ना है। अच्छा। तो न लगावत यहाँ, न निरावत यहाँ, कैसे जनिए निरावत जाए कैसे? चुप! बेवकूफ, तुम तो बढ़ाए ना है इनका ज्यादा। हैं? तू अपनो काम नहीं करता, नहीं करे जाए देबे। ई सब तोहरिन कमी है, ये जाने रहे। महू बिगड़वावा इनको। का हम कहे बिगड़े का बाबू का? देखा, हम साफ साफ बता देते ही, जे घरे में रहे, जे करे उहे खाए। तो अरे सही है, लेकिन हाँ? उनके संतिया में तो जात वही। अरे उनके संतिया वाली हमें कौन बात है, जो दुइनो जने चला चलत नहीं ठीक है, जहाँ तू एक कूला निरउबे रही है तो दुई कूला निरावा जाए। हम कहते जाए चार पेड़ में कटबे करिहे, निराय उराय न पइहे। कटिहे कैसे बगलिया तुहू रहब्या? हाँ, बतावत जाए कि का ई घास या ई धान आटे कम से कम एक चिन्हा सकत है। का हो इसले है? हैं? हम जाबो अपना घर तो करी थी, बहरवा ना करी तो। चला घर हम करिए, तू चली। ई सब तोहार कमी है, ये जाने रहा। पूरा तू सब मारे है, पूरा बिगाड़ देहे है। का करी, जबरदस्ती घेर्रा के लइ जाई? अरे जबरदस्ती काहे न लइ जाबे? घर में, खेते में काम न करिहैं, घरे काम न करिहैं, के करे बतावा? असल बात बताई बाबू, 5 साल होइ गए, कबो बिगड़े ना, ना हिम्मतियो ना लेत ना। हाँ, हाँ, ई है सहूरवा तोहार है, ये तू हमका लागत है मेहरा यहाँ का, हैं? अब देखा था ये, अब मनसेधुअन का है, मार मेहरारू बिगड़ बिगड़ पूरा खेते काम करावत ही। आ तू बस उनके तबीयत खराब है, तू कहतो हमू हमू होबे न करबे, का मन मामला रहा है? घरन के कराएला कि तो बहरवा के? बाबू बहुत ज्यादा ना बोला करा। अब देखा, देख लिया, ये या, ई तोहरिन कमी से इतना बात करती हैं। सही कहती हैं। अरे कौन सही कहती हैं? ये तो घरेन करा ले, बहरेन करा ले। रात में घरे करे के पहले चलें खेते में काम करें, हुआं से लौट के आवें तो घरे काम करें। रहा दे फिर अब, पोए खवाए दे करेरे, हाँ। खा लेंगे। ले, देखे? चला, उही में चाहे घास उचारब, चाहे धान, हमका केउ फिर कुछ कहे ओहे ना। देख ले हा, कैसन बीते? अरे तो सीखा अब धीरे धीरे, ना बुढ़ाइ जाबू त का तब ना निराय पउबू। हाँ। हाँ तो फिर घर हम आउ एक बात करब और अब ना। तो के करे हमरे तोरे तीन जने के अलावा के हवे बा? आपन पइहे खइहे। हाँ, हम बुढ़ाई ना चली चूल्हा फूकी। ये सहूर सीखिए, ये हाँ, सीखे तो के आए हैं। रात की खेते से आओ तो हम बने खिया ना पाओ, सौ में सीधी बात। ए भैया गुरु दिन ही आवा तो। आवा रत की आवा सुन ले तो। अब आवा। कस भाई, कत बरे बुलाया? अरे भैया, कहाँ से जात हा? अरे वो पतोहिया धान निरावत है, जाते छोड़ावे। अच्छा। अब भाई काम में सहम कर जाए, छोड़ा दी, रोटी वोटी बनवाए। देख्या, इनहु पतो हुआ या, गाँव में धान निरावत है। और ये एक जनी यहाँ, ए, देख लिया। का भा? इनका धान निराव कहते थे, सुनती नहीं ने, ये मेहरत है, ये यहाँ, ये और बढ़ाए यहाँ इनका। काहे बरे भाई, धान निराव में कौन बहुत पहाड़ है लेके आए? अभी जब हम अपने नैहर में ना के है, कैसे हियाँ हम करी? कहा थे, नैहर में ना के रहा तो का आदमी सीखत नहीं का? सिखाऊ तो चाहत है आदमी का, ओमे घासें दू चार का, धान धान छोड़ दे, घास घास निराय ले। और तो घरे कराए ले कि तो बहरवे हाँ, कराए ई ले। कहा तो हो सकत, लेकिन अब काम से बनत ना, हमसे होत नहीं जी का। अच्छा, ये बताओ भैया, तोहार पतोहिया घरा काम करत है? बिल्कुल करत, अब जाते ही छोड़ा दे, यार, रोटी वोटी बनाए, अब देख लिया, देखिया। लेकिन असल बात देखा चाचा, बात में ये है, इनके हियाँ धान ओन होत ना है। हम कहते भले ना हो, लेकिन कुछ सीखे के तो चाही, करे के कोशिश तो करे के चाही। अब घर से निकलबे न करिहें तो सीखिहें, तब वो जीवन में न सीख पइहें। चला ठीक है, हमका का करे का है, जात ही चाहे धान उचारब चाहे घास, फिर हम जानबो ना करी। अरे तो एक दो दिन साथे लिया जा, बता दिया ना कि का उचारे का है, कैसे निरावे का है। उहे चीजिया तो हम कहते हैं कि जब हाँ? सथवा लियाए रहबे तो कमवा तो जौन ना बने ओका बतउबे तो। बिल्कुल, बिल्कुल। मान ला इनके घरे तो ना कुछ होता, नहीं, नैहरे में हाँ, बाटे, हाँ। तो तोहरे हियाँ तो खेत बारी बाटे, तो ओका तो हाँ। कुछ करे के चाही। हैं, का बुढ़ाई जाबे तो ई सब काम सीखबे का, करबे? धान निरावे बरे इतना बड़ा बउआल कई देहन बुढ़ऊ। बउआल न कई दे, बतावा, सबके धान निरावा जाता है। ए, राहे बाटे जात रहा हूँ, हे भैया, हियाँ आवा, उनसे चले पंचायत करवा। आखिर दुख सुख गाँव देश से तो कहा जात है। बात है कि जौन बतावत हाँ का बता दें, हम कौनो गए रही का? नाही गैर न हो तो फिर? भैया, लेकिन अब इनका नहीं तो हमरो तो कहत है कि भाई जाबू तब तो सीखबू, घरे बैठे बैठे तो न सीखबू। इनके कमी अब जान ले जौन बा। तकलीफ है, हमका बुला लेने परे। कुछ हमार तबीयतो ना सही है, ई बरे ना जाते, ई बरे इतना किचाहिन करे। का बताई हम, यही बरे भैया देखा, इनका हम समझावत रहे कि तहीं कुछ सिखाए पढ़े रहो करा, लेकिन ये और बेकार हाँ जान अरे ले। तो अबे ना सिखाए पर अबे कई दिन रही हैं। हम सोचत रहे का इनसे कराए, वो काम अपने के लिए हाँ, हाँ, सही, ठीक हम है। कहते चार दिन बाद तो नहीं करे, पर मान ले चला जी, ना रही है, तब कैसे हुए खेती बाड़ी? आखिर मान ले, अब वही मान ले, तू कहा था कि ऐसा नहीं वो साट है, जो धीरे धीरे काम करत रही हैं, सीख लेई हैं, तो तुहिन दुई जने काम दे, हमका थोरो काम दे। अरे हम तबे जय दिन बुढ़ाऊ वहाँ, तय दिन टेंशन ना और का? ना रही है, तब देखा जाए। हाँ, और का, सही है। जिंदगी जब एक बैग लदत है ना, तब समझ में आवत है। जिंदगी पहले कौनो नहीं समझ में आवत। जिंदगी कौनो भरोसा नहीं ना, भैया। कौनो बीमारी धरे निपुर जाए तो तोहार सबके बेकारी आई जाए फिर। बाबू, निपुरा जिन जो ना, अबे जिया तू 100 साल और। हाँ। अच्छा, ढेर हाँ, ऐसे खटाए खटाए मार जावा। जिए। बताओ, अच्छा, ढेर के पकड़ पकड़ जिन करा। तुम्हारे चला, हम तोका चिन्हावत रहब, तू निरावत रहो। हाँ। हम लेकिन कुछ करब ना, हम तोका इनका चिन्हा देब आज। चला, ठीक है। हाँ। हाँ, चला। चला, चिन्हा जाओ, हाँ, चला। चला। आवा। बाबू, हाँ। बात है? हाँ। तू हरिये जा, ई वाला कोनो निरावा, इनका हम चिन्हा चिन्हा बता देते हैं। सुन ले, धान चिन्हाया जाया, और मेड़े के यारी जितनी घास थी, जो खेतन में लट्टी है ना, हाँ, हाँ। ये कहीं हुआं तक सब एकदम बकायदे निराय छोल दिया बढ़िया से। ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, कोनो देखा। हम जाते हैं। और सुना अब। जितना दिखाता सब घसिए है का? धान है, पहले हमका बतावे दे, हम चिन्हा देते ही। हाँ, चिन्हावा। तो ओका दमर बचाई, सब धान निरा दे क्या वो? मतलब कि धान ना काटे का है, यही सब देखा, यही सब है, कचेड़ी का, चकेड़ी। ये ना सब देखा, ये काटे का है, मेले क आरी आरी वाला, खुरपा सब छोड़ डाऊ। यही इस तरह जौन एक एक पेड़ लगा बाटे, ई धान आटे, आए? अच्छा। ये ले। अब ये कर ले अब। ले, हम आधा घंटा में आवत है यहाँ, तोका छोड़ा दे, फिर चली जाऊ, ऊपर खाना ना बनाऊ। अब हम अकेले निराई? चिन्हा दे, आधा एकड़ खुरपा है, का करब हम? अरे, ही उचारत रहा तू। अबे बाबू, इतनी देर ही बर की चाहिन करन है कि जा दोनों जने निरावे। ओसरी पर त, ओसरी पर त निरावे, सोता है, ले भाई, दोनों जने थक जाब, का मतलब है? चला ठीक है, मुला जल्दी आया ना, अबे बराबर चिंतियो ना आया ना। कुछ कुछ चिन्हा तो ही चला बस। ठीक है, मतलब ये मेड़ो साफ कर, हम आवत है तनी देरी। चला ठीक है। अरे।